कहो मोटका, चलत हो धनतेरस है, धनतेरस चलत हो, कहा तो बहुत चलती बर्तन लेवे। हम कहत बाटी किसी गिलासा ले ला धनतेरस दिन। पैसा ही ना बाटे, गिलासा ले ला एक ठी। नहीं, हम गिलासा ना लेबे। हम चलत है लेबे, डोल्लू लेबे और एक ठी कुकर लेबे और एक ठी बाल्टी लेबे। अरे लागत होते तो हमारे एकदम बजट में खाली कर देबी। अरे देखत है लॉकडाउन की वजह से अब के साल के एकदम धनतेरस के थोड़ा एकदम दीपावली कैसे मनाई जाई? पैसा कौड़ी कमाई के ना मिलत बाटे, महंगाई इतना ज्यादा हुई बाटे, एकदम हालत खराब बाटे। तोहका डल्लू और बाल्टी और कुकर ले बहुत जरूरी बाटे। हैं? एक ठी गैसवा लेके काम चलाए ला। इतना इतना बर्तन हमें ले ले खरीद खरीद, तू करत का बर्तनवा? कहूँ तोहरे दीदी आई है, कहूँ तोहरे भैया आई है, धीरे पकड़ा दे, ले चला जी नहीं रे। हैं? बतावा। हम ये खरीद के सारे बर्तन धरी, तू ले के दे दीदी बहन के। तू कहिए देखे जाना, फिर दीदी बहन के है। ये अब लगावत है। मतलब तू खरीद के लाए, कहीं बर्तन लाए रहे खरीद के। सर कितने दिन हो गए बर्तन खरीद के लाए तो? सारे दीदी बहन के दे रहे हैं। अरे, ई बताओ है, अभी तोरे भैया को जो लड़कवा आया रहा, छोटका, तो ओका चिमचो ने खरीद के लाए, ओका पकड़ाए दे रही। लड़की का है कि ना? ये छोटका लड़किया रहा है, चिमचो खातिर जिद कर लेता है, का है? और कौन चीज दे रहे हैं? और तू कितना चीज खरीद के लावा था, रुपया देते हैं? हैं? ये पिछला खरीदा, धनतेरस तोहरा खरीद के कुछ आ जाए भाई। अरे तो भैया, अब की हमरे धनतेरस कब की मारी बजट में पूरा खाली कर दी हमारे। चला, चला देखत है, चला दुकान पहुंचा। हम आवत है। ये दुकान वाले दादा, ये देखा हमरे मोटकी पसंद का लेंगे बाटे, दाए का। अच्छी दादा देख, तू सोच समझ ले, हाँ, पैसा ना बाटे रे मोटको, अच्छी समझ ले। बजट कम बाटे, गिलासा विलासा लेके काम चलाएला। नहीं, हमें कोनो कुछ बात नहीं, हम जितना कहीं उतना लेबे, उसी बर्तन कम ना लेबे। जाने दे। अरे भैया, ये बार बार थोड़ी धनतेरस, साल भर में एक दिन त्योहार है तो मेहरारू जो कहा लाए जाए ओका। ए, पे खाली 10 रुपये छोड़ दे, छोड़ दे ना। कहते ले जा। हमारे बजट में नहीं का करवा, जा तो फ्री में दे दे। ले साहब पैसे। पैसा ही तो देबा, देबा फ्री में। आज धनतेरस है। आज धनतेरस दिन हम उधार ना दे। है ना? तब तो कहते हैं सब फ्री उधार दे दे। अरे शर्मा हो चाहिए। धनतेरस दिन उधार ले जाते हैं। मारा ससुर हमार पूरा बजट में खाली कर देता है। वह हल्का रेट वाला दिखाया भैया, जो कम रेट में मिले। बहुत ज्यादा महंगा मत दिखाया। चाची कुकर दिखाओ, कुकर। दादा कुकर दिखाओ एक ठी। कितने का है? कुकर कितने का है? 1200 रुपये कुकर है भैया। अरे मोटकी, तो कुकर में जब 1200 रुपये के ले लेबे, तो हम और सामान कैसे लेबे? हैं? रहे दे। नहीं बोले जिन, तुम्हें खाना थोड़ी बनावे, खाना तो हमें बनावे के है। हम कैसे कैसे बनाई, आपकी कुकर में लेके छोड़ दाल बनवाते हैं। आ जाओ ना ये। ओ हरी तू गुस्सा मारा बाल्टी पटक दे रहे फकीरा ने। चला बाल्टी को खरीद अब। चाहे तू जोन करा। बाल्टी दिखावा, एक ठे बाल्टी। एक ठे बाल्टी दिखावा। अरे मोटको रहे दे तूने। बाल्टी और कुकर ले लू, अब रहे दे आगे लेवे के। बहुत सामान ले ले बाटू। इतना सामान बजट बना दे, दीपावली के दिन कुछ खर्च बर्च लागे, कहाँ जाई? मीठा उठा कहाँ से लाई जाई? अगर बजट में खाली हो जाई कुल तो। मेरे तो पैसा ना बाटे। अरे बच्चा ले ले। अभी निकले दो तीन कमा ले है औरो। ए, तू तो बुढ़ऊ सरू बोलबे करबे। कहबे करबे ले ले ले। तोहार दुकान तोहार बिकबे करी। उधार दे दे। बहुत देवर भाई है, दे दे उधार। कहत नहीं, कहत नहीं, धनतेरस उधार ना देई। कितना पैसा है कुल? बता। भैया, 2000 रुपया कुल है बाल्टी और कुकर के। 2000 रुपया है। हे हो सुना, अभी डल्लुआ तो लेबे ना कही। ए दादा, डल्लुआ देखावत थी। कितने का डल्लुआ वो? डल्लुआ दे दे थी। अरे भैया, ई तो लागत बाटे हमें मार के एकदम पूरा मुंगाए देई आज का। हैं? मारे पूरा हमार बजट में खाली हो जाई। 2000 पैसा बनी बात का ऊपर डल्लुआ लेबे। अरे रहे दे मोटे, डल्लुआ बाद में ले ले मोटको। तो एक बार में पूरा बजट में खाली कर देबी का? अरे देख, अभी ना आगे और काम करे के बाटे। नहीं, नहीं, हम डल्लू ले जरूर। ये डल्लू ले हम काम करब। दूध, दूध कहाँ गई जाई? पानी उनी लेके खाते खाते पैसे जाए। डल्लू ले आपकी। अब कितना भय हो दुकानदार? कै रुपया भय? तू तो मोबाइल है, हक्का यस। 1 रुपया छोड़बा है ना? 2500 रुपया होई भैया, 2500। हाँ? 2500 भैया? अरे बुढ़वा, इतना इतना तो पैसा बनाए थे, हमरे लग 500 रुपया बाटे, उससे ज्यादा को पैसा ना बाटे। 2200 रुपया ला, उधार कर दे, दीपावली बाद देबे कमाई के। नहीं यार, उधार ना, आज पूरा पैसा दे। रोज पैसा उड़ावत रहता है, सामान खरीदे में पैसा ना तोरे, पैसा पूरा दे। धरे है पैसा, हम देखे रहे तोहर घरे जेबिया। 2500 रुपया देखो, 3000 रुपया धरे है, 2500 रुपया निकाल दो हमसे। घर तो आज भी चेक करे रहे आज। अरे? करे मोटकी, अब तो ये को करे लागी, हमार जेबी भी चेक करे लागी। अरे भैया, मेहरारू कितनी बड़ी का होत बतावा। अब जेबियो पैसे जे ना धरे लागी, तो जेबियो चेक करत बाटे हमार। ला, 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 बुढ़ऊ दादा, पैसे वाला ला, 2500 रुपया। हमार बजट को बनवाई दे है। जरा हमार सहायता कर दे तक ना बाटे इस मनवा। ला, 2500 रुपया काटा। ए भैया, आप लोगों को धनतेरस बहुत बड़ी, बहुत बहुत बधाई है। और आप लोग जाए धनतेरस में बर्तन वर्तन खरीदें और हमारा वीडियो देखें। हमारा वीडियो देखे के बाद शेयर कर दें भैया, दबाए खूब, और शेयर करे के बाद सब्सक्राइब करवा दें। यही जितना जल्दी देखत बाटे, सब्सक्राइब करे के बाद वो करिए बटन, सब्सक्राइब बटन टीप के और करिए घंटी दबा दें। बहुत बहुत धन्यवाद भैया। हाँ दीदी बहनी लोग, आप लोग के हमारी तरफ से धनतेरस बहुत बहुत बधाई बाटे और हमारे चैनल के सब्सक्राइब करके और शेयर कर रखो दबाए के एकदम।